काका बाटा हो? ए काका, काका। का भैया, बैठ, बैठा आवा। बैठा आवा जिन काका, ये कि तोहार नेवता पाए रहे, हम जाते ही घरे अपने। अच्छा। कहो राजू, तोहका कुछ करे धरे के नाइन का? ऐसन काहे कहता काका? तोहका जे नेवता थमाई दे, ले चला उबे। अच्छा, केहू तोहार नेवता थमाई दे, त हम ले जाके तोहे देई ने पट्टी दिया रहा है। कहो राजू, खाली हमहिन तोहरे निगाह में बाटी? अरे तोहई नहीं राजू, जेकर जेकर नेवतवा जे थमाई देत, हम लेहे आइत, मोह जोगाई थे। का करी, नहीं आई दे भैया, हमें नेवता जिन दा, हमरे पट्टीदारन के, हमरे पट्टीदारे केहू किहे जइहैं नहीं। राजू, तोहार आदत खराब है, समझा? भाई, ये बियाह नेवता ले चला, हमका दे दिया पट्ट से। बियाह के नेवता तोहे दे दिए, बहुत बेजान कह दिए है। राजू, कन्यादान के नेवता ओका उठा के बहाय दिए कथा में। कन्यादान से हम उबियाई गई, समझा? कन्यादान में 100-50 रुपये दान कइ देबा, जीवन धन्य होइ जाए तोहार। बात तो सही है। हाँ राजू, बहुत बेवकूफ आदमी। तो राजू, हम बेवकूफ है? और का हुआ तुम? अगर मतलब तोहार कौनो चीज सामान हमें केहू दे दे जाए, एका दे दिए अपने पट्टीदार के, तो हम तोहे ले जाके दे दे, तो हम बेवकूफ है? राजू, कन्यादान के नेवता है। राजू, तोहार आदत खराब बा। चला जाबा चौराहा मुँह बनाए, केहू थमाई दे, बस तोका उहे पट्टीदारे देखा दे। मतलब हम, समझा? कतौ आई जाई नहीं, पट्टीदारे देखा, हम जान जान तोहार सब नेवतवा लिखवावत है पट्टीदारन के। हम तो राजू तोहार नेवता लेके ना आइए, वहीं रहे, दे देहन, का करी? हम कहे, "भैया, हमें हमरे पट्टीदारे के नेवता जिन दे, बिगड़त हैं सब, हमें कहिए कि लिखाए लिखाए ले आवत है।" लेकिन हम लेहे आज का करी? लाद के ले जाबा एक कौ। एक काम करा, तू आपन नेवता उठावा लेके जा, और आज के बाद नेवता के नेवता ही दिखाई जिन पड़ा, समझा? मतलब हम तोरे दुआरे आई ने? हम राजू तोसे उबियाई गए। जीव ना तीन नेवता ले चलो, बस थमाई देबा, काका बाटा होला। ठीक बा राजू, हम तोरे दुआरे अब्बे न करे। ले पकड़ा, भागा जा, हटा। हम का करे पकड़ी राजू, हमार है, हम आपन धरे है अपने घरे। जा चुमार कटा, आज बाद दिखाई जिन पड़ा नेवता के नेवता, समझा? हम उबियाई गए तोरे नेवता से। हम राजू केहू के नेवता न लेके आए तो हैं। खाली इनका हमहिन देखाई थे। जे बहुत चिरौरी बिनती करत लेहे, जो ही के ले आए थे। हम नेवता बांटे वाला थोरो तोहे दिखात ही। जा राजू, चुमार दिमाग ही खराब करा। जात ही राजू, एकदम नीच आदमी है तू राजू। काका जय राम। जय राम भैया, का भैया? बहुत डेरात डेरात आई ही काका आपके लगे। का डेरात है भैया, बताओ बा? अब भाई एक दिन फजीहत के रहा, उहे कमो करे, फिर आई ही हम। कवन कमो करी आया है, बतावा? अब एक जने जबरदस्ती नेवता दे दिहन कि अपने पट्टीदारी में दे दी है। अब ना मानेन का करी, लेके आ गए ही। राजू, तोहका हम मना कहे रहे कि नेवता के नेवरते हमारी ये दिखाई जिन पड़ा, फिर तू चला नेवता ले। राजू, अवैये ना रहे काका, लेकिन अब का करी, बहुत कहा लागन खमान नेवतवा लेहे जे दे दे त लेत आए, का करी? राजू, हम तोसे उबियाई गए भाई, हम नेवता से तो ना ले जा, समझा? अरे, अब हम एकर ले का जाई, एकर ला बरेछा के नेवता है उनके। अरे पगला, इनकी यहाँ बहुत नंबर एक व्यवस्था होत भैया, एमे तो चलबे करब हम। मतलब तू कन्यादान में ना चल सकता, अब बरेछा के नेवता में चला जाबे? निकृष्ट आदमी, नीच। क्या बात है? कन्यादान के नेवता में ना जाबे, एमे चापे के मिले तो एमे चला जाबे। बरेछा के नेवता में एका बदे तो हमें न्याय बिगड़ा है। ओमे दुआरे खेद दिए है। गजब बेइज्जती। पतित आदमी। एका पाई गए तो खुश होइ गए, थैली में धइ लेन। और कन्यादान के ओता फेंक दिए है। जात ही, यार नीच आदमी, पतित।